अहे जिज्जी हे, जौन बच्ची हैं बच्ची, बड़े जल्दी स्कूलवा से चली आइन। अरे छोटकी, आज एतवार रहन, तो एक्स्ट्रा क्लास चलत रहन। एक्स्ट्रा क्लास में जनबे कराथे, ज्यादा देर पढ़ाई ना होत, एक आध घंटा पढ़ाई होत है, ओही के नाते चली आए होइहैं। अब बहिनी लोग, हमें तो लागत रहा है कि हमरे बच्चिन रही हैं, जाने, हमरे बहिनिन के अलावा दोसर केहू नाहीं रहा है। वो घड़िया वाले आदमी वस बतियात रहा, लेकिन हम पिछवाड़ाई देखे है और निक्कई नाहीं पहचाने, यही के नाते हम केहू से सास न लेब। अब बहिनी लोग, तोहे सब नाहीं जनते, ई छोटकी हमार मुँह के बा पकपकी। अब जैसे अगर एकरे आगे हम बात खोल देब, त ई जाए तुरंते पूछ ले, और पूछे त हमार बदनामी होइ जाए, काहे से कि हम पकड़े त हई ना। यही के मारे अपने अंदरे रखे रहब, फिर कहूँ कुछ देखी तब बताई। का जिज्जी, बहरिया मुँह कइ के बुरबुर बुरबुर करत हो? हे बहिनी, बहरिया ये सोचत रहे कि थोड़े के हरियरवा लाए है, का जनी पूरा होए कि ना होए। जाना थू चार पाँच ठो भैंस हईन और दो ठो गाय हईन, उन्हन के खियावत खियावत तो अति होई जात बा, और दूध मूती एक ठो नाई देती। हैं नहीं के, केतना खियाए डारी। अच्छा हे जिज्जी, चल के खनवा खाई ला, तब जाऊ हरियरा फरियरा बाले जानू। हाँ, हाँ बहिनी, ला दे दे, खाई ले तो जाई। कहाँ इन्ने दोनों जाती हैं भतरा काटेन? इतनी जून होई गे, कौनो खाना नाई पूछती, बूढ़ा खाबू की उपवासे रहबू। देहे आई बूढ़ा का, बैठी हैं। का रे हेलवैया के बिटिया, अबहिन के तोर बनवे के जून भय है? ई कौनो जून बेर है खाना खाए के? वो काव है अम्मा, ना बनाए लेहे होइत, बहिनी आई गईन है, लेके आए रहीन है के माइक्रोनी, कहिन भौजी है हमार माइक्रोनिया बनाई दे, उनके माइक्रोनिया बनावे लागे है। अब अक्के चूल्हा बनावे के होत है तो देर ना लागे? बड़ी देर लागत बे, बड़ी देर। हमरे सबके जमाना रहा है, चूल्ही चक्का पे खाना बनवत रहे तो नाई देर लागत रहा। अब सबका गैस मिल गया बाटे ना। अरे अम्मा, गैस मिल गई बाटे तो एक्के चूल्हवा तो बा, ओहमे एक बात खराब होई गया बा। अब यहाँ से डोल जाब ना, बुढ़िया से हमसे होई जाए लड़ाई। ये जिज्जी हैं, बुढ़िया का मूड़े पे चढ़ाए ले हैं जिज्जी। अगर हम पहले से आवत जात होइत ना, तो अब तक इनके बिटियों का, इनहू का, दोनों जनिक सुधार देहे होइत। लेकिन पहले से जिज्जी आवत जात नहीं, कुछ बोलबे न किही। इनके बिटिया का तो हम सुधारब। हमें लागत बाटे कि उनके चरित्र ठीक नाय बा। अरे जेकर चरित्र ठीक रहे, छुट्टी के दिन स्कूले जाए, और स्कूले जाए तो एक घंटा में लौट के चला आए, जाता आवत तो बेर लागत है। इनका हम जुल्फाहा के काव कही, एक दिन हम झोटवा पकड़ के बहरे कई देब, कह देब हमरे घरे में से चली जा, जहाँ तहार बाप बनवाए के देहे हुए वहीं रहा। ये जुल्फाहा सबसे ज्यादा बढ़ गए हैं। देखत है कितना दाल डारे बा खिचड़ी में, जबकि कहे रहे कि खिचड़ी बने, दो ठो दाल डार देबो, उहे चाउर हरदी बस, और नमक डार के बनाई दे। और देखा कैसे आधे दाल भर के लाई ब्या। इनका जुल्फाहा के बाप कमाए कमाए दे के गवा। अरे जुल्फैया जहर भर के लाई बे जहर, ई मारे ताई हम्मे लख लेहे ब्या। ए रिंकिया, रिंकिया, हिया आ। का है माई, हरदम चिल्लाती रहत हो रिंकिया, रिंकिया। अरे बहिनी, ए जौन जुल्फाही बाटे, ए कहे रहे खिचड़ी बनवे के, जवन खिचड़ी बनाई के लाई बे। तू खाऊ है? देखत ही ओमे कितनी दाल भरे बाटे, अब बहिनी जवन मरचा डारे बे। नाही माई, हम ना खिचड़ी उचड़ी खाए है, हम अपन मैक्रोनी बनवाए रहे। लेकिन माई एक बात बा, वो जुल्फाहा ना, जुल्फाहा बहुत है बढ़िया है, उनका बहिनी ऐसे न जाना। अब बिटिया ना, अब हम्मे बोले के परे, हम्मे बहिन नाई बोलत रहे है। ए बूढ़ा, खनवा खाऊ कि बहिन ना? काहे तो जुल्फाहा खाए, अब मिर्चिया कितना भरे रहू है, जान के हमरे में भर के लाए रहू है कि पूरे में उतने भरे रहू है? अरे अम्मा, ज्यादा होइ गया रहा है कि मिर्चिया गिराए है चम्मचवा से, पूरा चम्मचवा भर के गिर गया है वहीं में। नाही अम्मा, कहा था जुल्फाहा का, ये जान जान तोहरे में गिराए के लाए रहिन मिर्ची। सोचत हैं कि जितना तीत मीठ खियाई, जल्दी से बुढ़िया टपक जाए। हमहू के ऐसे लागत बाटे बिटिया कि जान के भरे रही हैं। का भय बूढ़ा, का भय तुहू बहिनी छोटकी के ऊपर गुस्सान हो? तू तो बोलू ना मोटका। ये नहीं बड़की भौजी कुल हैं, बड़की भौजी। ए बहिनी, का हम ऐसन कह दे हैं इनका बहिन कुल है? ई बतावा, इतना तितवा डारत रहिन, तुका रोके के नाय रहा कि खिचड़ी बनाए रहिन है, और आधा दाल ओमे डारे रहिन खिचड़ी में। ए बहिनी, हम चली गए हरियरा काटे, घरा रहेन ना है, छोटका के नाय पता रहा कितनी दाल डारी जात है, ढेर होई गए। अब आगे से ना ऐसन गलती करिहें। हाँ, हमार भौजी हरियरा काटे गए रहिन, और आउ गइन हमरे आवे का आधे घंटा बाद। ये कब गइन है, कब आइन? और हम वही रस्तवा में तो खड़ी होइके बतियात रहे है, कहूँ हमें देख त नाई लेहे रहिन, लेकिन देखे होतिन तो अब तक चिंगली लगाई देहे होतिन। हे छोटका, चला आपन काम करा, इनके सबके बात है, इनके सबके मोहे ना लागा। जात है, हमें पढ़ाई के बाटे, यहीं बोलाई के हमरो देर कई देत हो। हे बहिनी, बनवारी के माई, हे बनवारी के माई, के बा बहिनी, केहू बोलत नाय बा? के है? केहू घरा बा ना, आवा, हमहिन है अकेले। हे बहिनी, तहार बूढ़ा कहाँ गई? बूढ़ा तो नाय है, गाँव गाँव ये केहू घरे दुआरे खाए हुए कबन के निकरी है। हे चाची, तू हऊ? हम सोची के बलावत बा, यही कहूँ गाँव हुई है चाची। आवा बैठा चाची, अब्बे आवत हुई है अम्मा। नाही बहिनी, बैठब ना, अब्बे तहार बूढ़ा देख लेइहैं ना, तो लाख सौ गारी देइहैं, ये जान ला। तोहरे घरे उन्हीं डर के मारा केहू आवत जात ना। हे छोटका, तोहरे घरे केहू बा नाय बहिनी, जिज्जी कहाँ गई? अरे जिज्जी खेतवा में चली गई, चनक खोटे ताई। अरे बहिनी छोटका, एक ठो बात कहवैया रहन है जिज्जी से। कौन बात है जिज्जी, बताओ तू ना। तो हे बहिनी, अब हम चलत हई और तोहरे दोनों जनी बतिया। अरे रुका चाची रुका, हमहू चलब, हम इनके घरे ज्यादा देर खड़ी ना होब, इनके घर के हाल जनबे करात हो। कौन बात है जिज्जी, बतैबू? हे बहनिया, वो तोहरे जवन बिटहिनिया बाटे, वो पढ़े जात है कि यार वार घूमे जात है? का कहत हऊ जिज्जी, घूमे जात है बहिनी हमरे? हाँ बहिनी, हम देखे उनका 2 दिन जानू, उहे हम जिज्जी से कहे आए, लेकिन जिज्जी नाई भेटानिन, तो तुहिन से कह दिया था, तनी जिज्जी से बताई दो। अरे तू तो जनबे करात हो जिज्जी कि हमरे जिज्जी के चलत नाय बूढ़ा के आगे और बहिनी के आगे, तो का बताइब? अरे दुल्हन, उहे कहे हमहू आए रहे तोहरे बूढ़ा से। अरे चाची, तू का जानत हो, बूढ़ा मान गई हैं? बूढ़ा ना माने वाली हैं, उनका सबूत चाही। ऐसन बात दुल्हन कि अबहिन बात खोलू ना, अब बिहान ले चल के हम तुहैं देखाई थे जानू, तो अपने मोबाइल में फोटो खींच लिहू, ले आए के बूढ़ा के देखाऊ। अरे तब तो मनिहैं कि तबो ना मनिहैं। ठीक बा बहिनी, हम चलत हई जानू, ज्यादा देर तोहरे घरे ना रुकब। अरे चाची ठहरा ठहरा, हमहू आवत हई, इनके घर के हाल जानी थे, हम खुदे ना रुकब। अरे जिज्जी, चाची के जाए दा, आवा तू बैठा, तू कहाँ जाती हो? नाही बहिनी, अरे तोहार बूढ़ा जवने में कहीं जो बैठ जाब ना, तो ये कहिए कि का पता कुछ खियाए पियाए देती होए घरा से इनके सबका। तोहार बूढ़ा एक एक रुपया ताई महंग हई बहिनी। अब जाई थे, जाई थे, यही लग गए हम जिज्जी से कुल बात बताई थे, जिज्जी ऐसे ऐसे सब कहत हैं। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। का है कलुआ, का बड़की अम्मा के आज मोहाई गे? इतना दिन से तो बड़की अम्मा के लगे ना आवत रहे। बड़की अम्मा, बड़की अम्मा, बड़की अम्मा, बुआ के नाई जानते हो बही? का है बेटवा, का तोहार बुआ करे हैं? बड़की अम्मा, लेकिन हमें 10 रुपया देबू तबे बताइब। करे कलुआ, कहिया तैका हम पैसा नाई देइत? जहिया कहे रहत बड़की अम्मा 10 रुपया देहु, 20 रुपया देहु, रोजे देइत है। हाँ बड़की अम्मा, तब बतावत है बुआ, बुआ स्कूले नाई जातिन बुआ, एक ठो ऐनक लगाए के ना, ऐसे हरियर हरियर शर्ट पहन के आदमी आवत है स्कूटी लेके, वही साथे बुआ घूमत ही स्कूटी पे बैठ के। सही कहत है कलुआ कि झूठ है या? रहन दे तू बड़की अम्मा, हमार का, चाहे माना चाहे ना, हम 10 रुपया दे, हम जाई। जो कलुआ, वहीं तोर छोटकी अम्मा हुइहैं, मांग ले उनसे पैसा। ठीक बा बड़की अम्मा, जाते हम छोटकी अम्मा से मांग लेब। हे देखा बड़की अम्मा, छोटकी अम्मा तो इहे आए के खड़ी हैं। हे बहनी छोटका, जा तू वही हमरे परसी अम्मा से 10 रुपया कलुआ के दे दो तो। हे जिज्जी, अब्बे जात है देई थे, एक ही बात नाई जाने तू। कहा छोटकी? हम तो नाई कुछ सुने। अरे जिज्जी, आज नहीं बगलिया चाची आए रही हैं, और वो उनके मेहररुआ आए रही हैं के खदेरू भैया के। जिज्जी ना कहत रहिन कि तोहरे बहिनी के चाल ढाल बहुत गड़बड़ लागत है, हमरे सभे 2-3 दिन यहर वहर देखे है। कहो जिज्जी, सही बात होए कि गलत? होइ सकत बहिनी, कौनो ठीक नाय बा, का केहू गलत कहे? केहू इतना गलत ना कहे। तो जिज्जी, हम्मे कहे हैं चाची, कहिन बहिनी बिहान आऊ, फोन लइके आऊ, अब हम देखाइब, जाने, देखाइब तो वीडियो बनाए लू, लाइके अपने बूढ़ा उढ़ा के देखाऊ, तब सबके विश्वास होए। हाँ छोटकी, सही चाची अकिल बताए हैं, बिहान उहे काम किहे, हमहू के लागत है बहिनी के कुछ चाल ठीक नाय बा। देखू बड़की अम्मा, देखू, हम खुदे कहत रहे हैं ना कि बुआ दूसरे के साथे घूमत ही, दूसरे के साथे हम देखे है, हमार बात नाय मानत रहो। बहिनी, हम सकतहूँ सुनत हई, अब कहत हो चाची कहत रहीन, खदेरू बहू कहत रहीन, देखत हो कलुआ आई हमसे इहे बात कहत बा, का सब गलते कहे? हाँ तो जिज्जी, बिहान हम जाइत फोन लइके, जो बिहान पकड़ पाए, हम माई धिया दोनों जनी के खबर लइ लेब हम। तोहरी के नाय नाय है जिज्जी, हो जान लेहो। अबहिन नाय बोलत रहे ना, वो सब जानत हैं कि छोटकी भौजी बहुत सीधी हैं, तो बहुत सीधी नाय है छोटकी भौजी, बहुत डेंजरो हैं। अबहिन छोटकी भौजी के पाले पड़ी कहाँ है, छोटकी भौजी के पाले पड़े तो बताइत है। अच्छा जिज्जी, आज तू खाना नाय खाए हो, चला पहले खाना खा। अब बहिनी कवन खाना खाई, हम तो सुन ले, बहुत टेंशन होई गे हम्मै। हम जितना मानत रहे बिट्टी का, अब बतावा यारी बगले मारत हैं, नाम बदनाम कइ ना आवत हैं। बहिनी लोग, हम सही देखे रहे अपने बहिनी का, तब नहीं रही, बतावा आरी बगले वाले देख ले हैं, अब कितना बेइज्जती होत ब्या। हम देखे आज तक सास नाय लेहे, हम सोचे फिर निक्के कहूँ देखी, तब वही लागे कही। ए जिज्जी, ऐसन बाटे, चाची हमसे कल्हिया कहत रहीन, आज ना, आज का हम्मै कहे हईन कि 11 बजे आओ, तू जा खानवा खाइ लू, अब हम जात है जिज्जी फोन लइके। जाते हो बहिनी, लेकिन बहुत सतर्की से जायु बहिनी, तू नंदियऊ के नाय जानते हो, हैं नहीं के, नंदियऊ कितना डेंजर हैं, जो तंचो तुहका देखी उनके काने भनक परी ना, तो उल्टा आइके बूढ़ा से तुहिन के पेर देइहैं। अरे जिज्जी, तू हम्मै ऐसन तैसन जाने हऊ। हाँ तो भैया बहिनी लोग, साहब लोग, आगे के वीडियो बिहान देखत जाया। बहिन कहानी में आगे का होए, बिहान तोहरे लोग का देखाइत है, लेकिन लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कइ देवा करा। हाँ भैया बाबू, तोहरे लोग लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूला करत जा। अरे हमरे टीम वाले मिल के कितना मेहनत से कहानी ढूंढित है, और जिज्जी तोहरे लोग के बीच में कितना मेहनत से कहानी लावत हिन, तो तनी जिज्जी के मनोबल आगे बढ़ाए देवा करत जा। धन्यवाद।